दुलहिन, या पतोहिया, दुलहिनिया, दुलहिनिया, या पतोहिया। अब बोलती नाई ना, का जानी जाइके वही कमरा में घुसर गई, मोबाइल लइके जूठी परी वही मोबाइल ही में। दुलहिनिया। अरे मोरी माई रे माई, जाना बूढ़ा गोहरावती है का? जे देखी तो कठोर गोहरावती है ना, तब बूढ़न तो बिगड़ परी है। सासू अम्मा, का करे गोहरावत रही हो? का बा सासू अम्मा? अरे हम ये कहत है दुलहिन कि मनई गिने है ये बियरन उखरती बाटै। और बढ़िया चटपटेदार खरमिटाई वरमिटाई वाला इंतजाम कइ लिया। तब ना के घुघरी उघरी बनाइ लिया, घुघरी कचालू। और ओकरे बाद ये तब ना बियरन उखरी रहे तो सब जनी चली खरमिटाई कइ के सब जनी जुट के बैठवाइ लियो। जे हाली झटपट बैठ जाए। हैं, यही में रोजे बरसात बा, बुनिया त बा, रोजे भीजे यही में, और खांसी आवत है, बुखार धइले, जुकाम धइले, देखत यहाँ, हमार त बलिए बदली जाती बाटे, देखत है दुलहिनिया। अरे माई रे, खोखिया आवत है, अरे मोरी माई रे, कभा कभा बहुत जोर बुखार धइले था, देहिया पिराए लागत जा रे दुलहिनिया, एक त पुरनिया होइ गए हन, और दूसरे भीज उज जाई थी यही बरसतवा में, हमार त, अरे माई हो। अरे दुलहिनिया कुछ आराम पापा दवाइया खाए हन, जाई बेरनिया उखरुआई गई, झटपट घुघरी उघरी बनाई लिया तू। ठीक बाई सासू अम्मा, चला सबका लइके तू बेरनिया उखारा, आ मटरिया भी आई जाते, चल खान हम बढ़िया चटपटेदार चाट बनाई दिया भाई। आ सब बढ़िया चटपटेदार चाट रहे, खइहे बखानवाई करिहे, कहिहे भाई, बूढ़ा टाइम गई रहा ना, बियरन बैठावे, बहुत बढ़िया चाट बना रहा। चला, चला सासू अम्मा, तू खेतवा में बेरनिया उखरवावा, खरमिटाई ताई ना टेंशन लिया, अबे हम बढ़िया चटपटेदार चाट बनाई थी, 5 किलो मटर दिए दे हैं। का कहे दुलहिनिया 5 किलो मटर दिए दे है? अरे दुलहिनिया 5 किलो मटरिया एक्कै दिन मा भियाई दे है, त दुइ चार दिन लागे तब त बहुत मटर लगाई दे बीताए। अरे सासू अम्मा 5 किलो भियाए है जब, त 5 किलो आजे ना बनाई डारब। अरे 1 किलो आज बनाउब, 1 किलो बिहान बनाउब, 1 किलो परसों बनाउब, 1 किलो नरसों बनाउब, 1 किलो सरसों बनाउब, तब बैठ जाए। तई तो बड़ी होशियारी है दुलहिनिया, तई तो हमसे होशियार निकरे, हम तो जानी कि 5 किलो मटरिया खाली आजे बनाई डारबी। जा सासू अम्मा, अरे इतना बिलिल्ली ना है ना हम। 5 किलो मटरी बा त 5 दिन में बनाउब जानी सासू अम्मा, 5 दिन में नहीं गिने रही हो, और 5 दिन में तो केतना खेत बैठ के नहीं छुट्टी होइ जाए। हाँ, हाँ, ठीक बा दुलहिन, चल खाए हम, फिर तू बनाए बनाए डारा। चली हाली हाली बियरन वरन उखरुआई गई, बढ़िया बादर बाटे, घाम वाम हुआ तना नहीं चाहिए, तो यही मनी लिए बैठुआ दुइ चार दिन मनई किन के। अब बढ़िया होशियार पतोहियो पाई गए हरा हम, जई पतोह है ना मेरे सब होशियारी नहीं है, ई बात नहीं ना, बिलिल्ली नहीं है कौनो। अब वही तो भाई देखा कुछ दिन के बाद, चली फिर बियरन वरन उखरुआई गई। चली हाली हाली जरई वरई उखरुआई लिए। आ दुइ चार दिन तर तोहरे मनई लगाई के कुली बैठाई के छुट्टी कइ दिया जाए। आ काहे से रोजे दावा चढ़त बाय, उतरत बाय, बरसत बाय, बुंदियात बाय, तब आषाढ़ लाग गवा बाय, ऐसा ही तो भाई आषाढ़। काहे से 10-12 दिन, 13 दिन बीते वाला बा आषाढ़वा में। तब अब कौनो एक पता नाहीं ना कब ई बरसात शुरू होइ जाए, त राती दिन बरसा करे वैसे। तब ना के बैठा बैठा के छुट्टी कइ लिए। बढ़िया जइहा जब बरसै लागे, एक लागे राती के बरसै, दिनों के बरसै, रतियों के बरसै, दिनों के बरसै, तब बढ़िया हाथ गोड़ धोए के बैठी बढ़िया छाहे में। आ कहियो सहिना बने, त कहियो पकौड़ी बने, त कहियो लौकी बैठाई दीनी बा बहुत फरत है, त कहियो लौकी कोफ्ता बन जाए, त कहियो बरा बन जाए, कहियो सोहारी बन जाए, कहियो कचौड़ी बन जाए, ये कुल बढ़िया बढ़िया बने बने खावा जाए। अब पतोहियो हमरे बड़ी करता भी है, ई बात नाहीं ना, जवन चीज ना ले लिए भाई, बने के खियाए गई हैं, बढ़िया पतोह पाई गए हैं। हाँ, तो चली झटपट बेरनिया उखाड़ लिए और बैठा बैठा छुट्टी कर दिया जाए। हमें नथुनी लयाई द फैशनदार पिया, पहिर के घूमब चारी वार पिया ना। हमें नथुनी लयाई द फैशनदार पिया, पहिर के घूमब चारी वार पिया ना। खोलबै बीकापुर मा हो, खोलबै बीकापुर मा ढाबा के दुकान पिया, बेचब पूरी पकवान पिया ना। हमें नथुनी लयाई दा डिजाइनदार पिया, पहिर के घूमब चारी वार पिया ना। बीकापुर मा खोलबै ढाबा के दुकान पिया, बेचब पूरी पकवान पिया ना। बीकापुर मा खोलबै ढाबा के दुकान पिया, बेचब पूरी पकवान पिया ना। उहै झुलनी पहिर के हो, उहै झुलनी पहिर के मारब केतना जन के जान पिया, खोलब हम दुकान पिया ना। चली देखी तो मालकिन हमरे बनाइन कि ना भाई, खरमिटाव वरमिटाव। माई हमारी कहिस कि जा देखा भैया, बनाए हुए दुलहिनिया लइके आवा खरमिटाव वरमिटाव। उहै नथुनी पहिर के नजरि मारब चारी वार पिया, खोलब ढाबा के दुकान पिया ना। यही चूल्ही मा हो, यही चूल्ही मा उमर बीत जाई पिया, खोलब हम दुकान पिया ना। खोलब बीकापुर मा ढाबा के दुकान पिया, बेचब पूरी पकवान पिया ना। होई है नथुनी, होई है नथुनी। नथुनी पहिर के मारब केतना जने क जान पिया, खोलब ढाबा के दुकान पिया ना, यही चूल्ही मा उमर बीत जाई पिया, खोलब हम दुकान पिया ना। हाँ? नथुनी पहिर के घूमब बिकापुर बाजार पिया, खोलब हम दुकान पिया ना। यही नथुनी पे चल जइहैं केतना जने क जान पिया, खोलब ढाबा के दुकान पिया ना। बिकापुर मा खोलब ढाबा के दुकान पिया, बेचब पूरी पकवान पिया ना। हाँ? का रे मालकिनिया, अबहीं खरमिटैया ना तैयार करे है, यह पूरी पकवान बैठ के बनावती है। इहै नथुनी बा हमका पसंद पिया, देखी थी हरदम पिया ना। इहै नथुनी बा हमका पसंद पिया, देखी थी दम दम पे पिया ना। अरे, वो तो ठीक है ना मालकिनिया, खरमिटैया तैयार करके ढाँके है, लेकिन का रे मालकिनिया, तो पगलाए तना गया है, वो है हरदम नथुनिया लइके दिया खा करा थी। खाना ना बनायू कि नाहीं बनायू? माई कहिस कि जा दिया खा खाना बनाए हुए, झटपट बनाई ले, अब आवे धनवा बैठवाई ले। जाने मालकिनिया, आ देखा था, पूरब से कजरी लागत बा, पच्छू से कजरी लागत बा, उत्तर से कजरी लागत बा, दक्षिण से कजरी लागत बा, चारी बार से कजरी कजरी लागत ही बाटे। अब बरसाई लागे त फिर निउसे ना। और चला झटपट खाई पी के खाना पीना ढाँकी तू अभी दिया, चला धान बैठवाई ले, माई बलाए बाटे। वही लइके हरदम नथुनी दिया खाती यहाँ, बड़ी पसंद ही बाटे। है नहीं तो। ई नथुनिया हमका बहुत पसंद ही बा, वही से का हम दिया खा करी थी। दिन भरे में एक दुई दाई रोजे देखी थी, जाने मालिक। ई बहुत पसंद है नथुनी बाटे, काहे कि हमरे शादी वाला नथुनिया ना, बहुत बढ़िया नथुनी बाटे। वैसे का हम दिया खा करी थी। अच्छा ठीक बाटे, जाई हम खाना वाना ढाँकी, तू अभी जाई झटपट हम खाई ले, तू लइके चला चटवा तहुली का सब खरमिटैया करे। और हम खाई के आवत है, ये ललकी के बलाई लेबे, और दक्षिणाही के बलाई लेबे। और जौन गाँव के मनई है, उनके सबका लइ चला खरमिटाई दिया खाए। और बूढ़ो के दइ दिया खाई लिए, सब जन, और तू खाई लिया, सब जने खाई पी के तैयार हुआ, हमरे सब यही से आवत है हम। और लपटिया के सब जने बैठा लिया जाए कि वहाँ पनीर नहीं रखा जाए, हाँ नहीं तो। अच्छा, हम एका नथुनिया धरे आवत है ना, चटवा ले आवत है। और लइके चला मालिक तू, तोहरे सब जने खा, हमरे सब खाई के आवत है झट से, हम ललकी दक्षिणाही। लिया चटवा निकाल के लाई के धइ दे तोहरे सामानवा, आ चटवा लइके चला। सासू अम्मा का दइ दिया, तुहू खाई लिया, जौन गाँव का मनई है, सबका दइ दिया, वहीं कह दिया सासू अम्मा का। सब जने खाए आई लिया, तोहरे सब तैयार हुआ खाए के। हमरे सब आवत है ना खाए के। ललकी, या दक्षिणाही, आवा झटपट खाना खावा जाए। खरमिटा वाना आई गवा है, चला अपने सब खाई पी लिया जाए, खाना वाना ढाँकी तू पी लिया जाए। चला चली लपटिया के झटपट धनवा बैठाई के छुट्टी कराई। हाँ, नहीं तो देखत या आषाढ़ बीतत बाटे, नहीं धनवा कहिया तैयार होए लिए बैठे तो। हाँ, हाँ, जीजी, आवत है हमरे सब। अच्छा, तो हम चलत हैं लइके चाट वाट, हमरे सब खाए वाए के हुआँ तैयार हुआ था। और तोहरे तीन जनी आवा झटापट। रिम झिम, रिम झिम बरसे आषाढ़ के बदरिया, चला हो करे धान के रोपनिया। का कहतिया जीजी? चली धनवा बैठावे। अरे हाँ, ललका बहिनी खाना वाना बनाए है और दक्षिणा का बनाई दिया। आवे अपने सब खाए पी लिया जाए, खाना वाना ढाँक दिया जाए। और चाट वाट लइके गए मनई ताई, अब उनके सब खाए के तैयार भवा रही है। और चला अपने सब जनी जुट के सब जने बैठाई दिया जाए हाली हाली धनवा। जानी ललका? हाँ, हाँ, जीजी, और का लपटिया के बैठाई दिया जाए, तब बढ़िया रहे, जल्दी बैठी जाए झटपट। जतना जल्दी बैठी जाए जानी जीजी, जतना जल्दी बैठी जाए, वतना छुट्टी अपने सबका मिली जाए। हाँ, वही तो ललकी हमहू कहत हन। आ दक्षिणाही ना आवत बिया? नहीं बड़की जीजी आवत बिया, दक्षिणाही आवत बिया। आई जो दक्षिणा हो बहिनी तू। अच्छा चलो सब जनी झटपट खाई लिया जाए। बहिनी हमहू सड़िया बदल गई, नहीं तब जे देखिए तो कहे, "ये देखा, इतना बड़े घर का इनके सब हुए, ये बटिया मालकिन पहिरा थी।" ये का सड़िया बदल गई तो चली, तारे सबके तो बढ़िया जाते। हम ही ये सबसे बेकारी पहिरे हन, घर में रहे ना, हम कहे ये पहिरे रही। लेकिन बैठावे जाए के बाद पहिरे इनका परे बहिनी, नहीं तो बड़ी बेइज्जती हुए बूढ़ा बूढ़ा हो गए, हम मालिक के। हाँ बड़की जीजी, बदल लिया साड़िया, एका ना पहिर के चलिउ, नहीं तब्बे सब कहिए, "हे देखा, ये साड़ी पहिरत हिन इनके ही एक मेहरारू।" आई बहिनी, एका तो पहिर के हम ना जाबे, चल सही बदल लिया भाई झटपट। चला बहिनी, झटपट बदल ले, हम चला, चला जाए, बैठा, बैठा के आवा जाए झटपट। कजरी चारी बार से लागत ही जाता है, नहीं तो नेउझे बरसई का बरसात कई दे जाओ। आषाढ़ चलते बाटे जानी बहिनी, दखिनहा और ललका, आषाढ़ चलते बाटे। आ कहूँ झापत कई दे तो वही में नहीं जड़ाए जावा जाए अपने सब। अपने सब तो जड़ावा जाए, जौन जड़ावे जाए अपने सब के बतिये छोड़ा बहिनी। और जौन सासू अम्मा है, वही तो वैसे परेशान चलती हैं, कहूँ वही भीग जाइए बहिनी, तब तो जान लिया बहुत नेरी गिते हो जाए अपने सब के। हाँ, नहीं तो चट्टी छगड़ी बखड़ी जाती चरावे यही बरसात में अपने सबके गति हो जाए, वही छगड़ी का मुँह तकाछा, वही छगड़ी का रियड़ी बहावा, वही छगड़ी खियावा पियावा, यही में अपने तीनों जनी का नरक हो जाए। चलो बहिनी, झटपट बैठा, छुट्टी करा जाए। हाँ जीजी, उ तो है यही बात है, कहूँ बूढ़ा परेशानी हो गई है ज्यादा, तो अपने तीन जनी का वही छगड़ी का मुँह तकाछा, वही छगड़ी का रियड़ी बहावा, वही छगड़ी का घास खवावा, वही छगड़ी का पाती खवावा, वही छगड़ी का लइके यारी यारी टहरावा घुमावा, वही में अपने सब परेशान हो जावा जाए। और क्या कहता परेशान जौन हुआ जाए जानी बड़की जीजी, परेशान ही हुआ जाए। आ दुनिया भरे का बदनामी होए, गाँव भरे के मनई ये कहिहैं, "हे देखा ता, यनका तीनों पतोहिया छगड़ी चरावे लागिन।" हाँ, तो चला जीजी, लपिया के हाली झटपट बैठाई लिया जाए, जौने बूढ़ा परेशान ना हुए पावे, टनटनी होइ जाए। उ तो हइये बाय बड़की जीजी, जब बूढ़ा परेशानी होइ जाए, भीज भाजी जाइए, तो अपने सबका छगड़ी के मुँह तकासे के परे, छगड़ी का रेड़ी बहावे के परे बहार के, और छगड़ी के घास खवावे के परे, छगड़ी के पाती खियावे के परे, छगड़ी के बगिया में टहरावे घुमावे के परे, बड़ी खटानी पड़ जाए जीजी। चला उहे धाँ बैठा लिया जाए झटपट, बूढ़ा भीजे ना पावे, जौने बढ़िया टनटनी होइ जाए, छगड़ी वगड़ी चरावे आपन। हाँ। जा छोटकी मझिली टंगना वैसे है, काल ही गौगाई मारी मचाए आ, बहिनी चलतू ना, झटपट जुट के बैठा लिया जाए धना, चारी वरिया से कजरी लागी बा, बूढ़ा संदेश दे रही ही, यही गौगाई मचाए आ, चला झटपट लपिया के बैठावा जाए। अब बैठी जाए जल्दी, धना बैठी जाए, अपन छुट्टी मिल जाए अपने सबका। अब बूढ़ा भीजे न पइहें तो बढ़िया टनटनी होइ जाइए, तो अपन छगड़ी वगड़ी चरइहें, तो अपने सबके जवन काम बूत बा उहे करे के रहे, घर ही नहीं तीनों जनी का। मजा ही रहे, मान धोए लिया, बनाए खाई लिया, अपन ये कोई फेर खवाई पियाई दिया, और का करे इनका रहे आषाढ़ महीना में। अपन आषाढ़ और सावन अपन बनावा खावा जाए बढ़िया मजे से। अरे पंचमी आ जाए, पंचमी के चला जाए, झलुआ बलुआ झूला जाए, बढ़िया कजरी गावा जाए, आ बढ़िया मजा आए बगिया में सब जनी झलुआ झूला जाए। एक बार से देखा तो अपने सबके झलुआ पर रात बगिया में बढ़िया गाय गाय झूले, कितना बढ़िया लागत है पंचमी का। अब ओकरे बाद राखी के चला जाए अपने अपने नैहरे। हे, अब लख नवा नवा रहा गवा तो भाई पंचमी के जावा जात रहा, लेकिन अब पुरान होइ गवा अपने सब, तो अब अपने सबका रखिए के जाए के मिले। पंचमी पंचमी अब अपने सबका होइ गए, अब ना जाए के मिले। ए, चला, चला बड़की जीजी, नहीं बूढ़ा बिगड़ी पड़ी है, तो जान ये तीनों जनी का जुका लागी जाइए, चला झटपट बैठावा जाए। अरे ये बड़की जीजी, बड़की जीजी। का रे ललकी? जीजी, हम कहा था ये अपना बगिया बा। हाँ, हाँ, ई दुइनो अपना बगिया बा बहिनी। आ चला पहले झटपट धनवा बैठावा, तो बगिया बीरवा देखी लौटानी। या नहीं बड़की जीजी, कुल खेत वोत बगिया वगिया देखे हैं, काहे से अपने सबसे पहले से आवत जात ही भाई, खेते वोते आवत जात ही, अपने सब भाई खेते आवा नहीं हैं, वही से अपने सब खेत वोत नहीं जानी पाई थी हो मझिलकी जीजी। उ तो है ये बात छोटका बहिनी, अपने सब जब खेते बारी ना आए हैं तो का जाना बड़की जीजी भाई कहिए से आवत जात ही, ये खेते वोते आवत जात ही, अपन जानत ही कवन अपन खेत आ, कवन अपन बगिया आ। अरे हे ललका, दखिना बहिनी, चला पहले धनवा अब्बे बैठाई लियो, अब्बे लौटानी तू का सब खेत आ बगिया बतावत है अब्बे। तो ठीक बा जीजी, चला फिर हाली हाली बैठा दिया जाए, लौटानी कुल देखाई दियो हमारे सबका हुआ खेत आपन कौन कौन खेत आ, कौन कौन बगिया आ, कौन बीरा माता है। अरे मोरी माई रे माई रे, देखियो ललका और दखिना हा पहुँच गए वो अपने खेतवन, देखत या हवन के सब पहटा लाई ले हैं, हो लेके गए, चला अपने सब झटपट पहटा लिया जाए। अरे हाँ जीजी, अपने सबका दिया लाग गया वही में। अरे तो अपने सब खावा गवा, खाना पीना ढाका तोपा गवा, तू कपड़ा वो बदलियो, वही से अपने सबका दिया लाग गया, देखत हवन के सब पहटा हो पहुँचा। चला जीजी, अपने सब पहटी आ जाए जल्दी से। अरे ये बड़की जीजी, बड़की जीजी हो, अरे उनके सबका ना ताका दिया तक्का, चला पहटा लाई जा, पहटी आ जा। हाँ, हाँ, ललका दखिना हो बहिनी, झट से निहुरा लखा ना, और सरपट्टा पहटा लाई के चला। अच्छा ये ललका जीजी और बड़की जीजी, लेकिन ये साइड भाई, जहाँ धाना बैठत देखा बहुत बढ़िया बढ़िया गाना गावत थी, सब मान लहराए रहा थी। हाँ तो जीजी, एक थोड़ा गौतू तोहरे सब जनी हाली हाली बैठावा जाता। हाँ दखिनाही, सही कहियो, वह देखावा जात रहा है तवन के, का कहत हिन उनके, पछुआहो के, पछुआहो के, वनहो के धान बैठत रही, देखियो कैसे बढ़िया कजरी लहराए रही सब जनी। हाँ तो हे बड़की जीजी, एक ठी गाना गाई दिया तू, बढ़िया हाली हाली बैठावा चला जावा जात सरपट्टा। हाँ जीजी, एक ठी गाना बढ़िया कढ़ावती हो, बढ़िया सरपट्टा पीछा रहा गावत चला जावा जात बैठावत भर भर हाथ। घेरे आवई बदरी बरसई लागे पनिया हो ना, रामा दही बेचई चली आही रिनिया हो ना। घेरे आई बदरी बरसई लागे पनिया हो ना, रामा दही बेचई चली आही। पहिरिनि तोहरे आँचरवा, दैया खाबई हो ना। यतरी बचनी जब सुनैया हिरनिया हो ना, राम हमरे आँचरवा गरदा लागल हो ना। कतरी बचनी जब सुनैया हिरनिया हो ना, राम हमरिया आँचरवा मटिया लागली हो ना। कतरी बचनी जब सुनैया हिरनिया हो ना, राम हमरे आँचरवा गरदा लागल हो ना। देखता हमरे दुलहिनी के बढ़िया लहराए है, लहरा लहर लहरात बा गाना। अब देखा भगवान वही जैसे गावे लागिनी दुलहिनी हमरे कि घेरे आवे बदरा बरसाई लागे पनिया, तैसे रिमझिम रिमझिम भगवान बरसाई लागे। देखा कैसे बढ़िया लागत बा, बढ़िया गावत है दुलहिनी हमरे। तारी बचन जब सुनया हिरनिया हो ना, राजा हमरे आँचरवा गरदा लागल हो ना। राजा हमरे आँचरवा गरदा लागल हो ना। राजा जाई के लावा कटोरवा हो ना। राजा ओही मा तुका दहिया दियावई हो ना। राजा जाई के लावा कटोरवा हो ना। राजा तुका वही मा देवई दहिया हो ना। राजा तुका वही मा देवई दहिया हो ना। होली बेला राजा आए अपने मालिया हो ना। माया दई देतु सोने कई कटोरवा हो ना। माया दई देतु सोने कई कटोरवा हो ना। माया दई देतु सोने कई कटोरवा हो ना। माया हिरनी बिटियावा बैठी गंगा तरवा हो ना। माया जोहती होइहैं हमारी डगरिया हो ना। माया जोहती होइहैं हमारी डगरिया हो ना। माया जोहती होइहैं हमारी डगरिया हो ना। सोने कई कटोरा लइके आवई जब राजा हो ना। अहिरिन नैया बैठी उतरई वही परवा हो ना। अहिरिन नैया बैठी उतरई वही परवा हो ना। मनवा गिरई राजा लौटई जा घरवा हो ना। नहीं भूलई अहिरिन कई सूरतिया हो ना। नहीं भूलई अहिरिन कई सूरतिया हो ना। बैठी जगमई मन कई माया से बहिनिया हो ना। बेटा कवन बिरोग तोरे जियरा हो ना। बेटा कवन बिरोग तोरे जियरा हो ना। भैया उठाया बकर दाई दुनिया हो ना। भैया उठाया बकर दाई दुनिया हो ना। भैया उठाया बकर आसनवा हो ना। अरे दुलहिनिया, पानी बरसै लाग, हम तो जड़ाई गए ना भाई। अब तो हमारा बैठावना बैठा जाए भाई, अब तोहरे सब बैठा के ये छोरे बचा बात है। चल फिर हम भाई, हमरे ठंडी बहुत तेज लाग गई। एक तो पुरनिया मनई बही। जानी होइ गए हैं। अरे चला, चला सासू अम्मा, तू चला, भागी चला। पुरनिया मनई जड़ाई जाबे करबू, एक तो बुखार सुखार धरा थे तोहरे, टाइफाइड के बुखार होइ गवा बाटे भी, यही पुरनिया भया बुखार, टाइफाइड के बुखार होइ गवा, चला भागी चला। जानी सासू अम्मा, चला तू, अबे हमरे सब आवत हैं, अबे हमरे सब भराटा बैठाई के आवत हैं, चला तू पुरनिया मनई जड़ाई गई नहीं होबू, कब से पानी बरसत बाटे यही में, पुरनिया मनई जड़ाई जाबू, परेशानी होइ जाबू, हैरानी होइ जाबू, जुकाम होइ जाए, बुखार होइ जाए, टाइफाइड भावई बाटे, वही में वाईफाई होइ जाए, वही मनी और कौनो अकड़न जकड़न होइ जाए तो जानी लिया हमरे सबके परेशानी होइ। चला भागी चला सासू अम्मा तू, अबे हमरे सब आउब। कइसे का उठी माया करी दाई दुनिया ना, माया अहिरनी बिटिया मन भावई हो ना। देखियो ललकाव दखिना हौ बहिनी, देखियो। देखियो अपने सब बादी में आयन इनके सबसे, और झटपट अपने सब पहटा लिया गा, और गाय गाय बैठावा गा, भर्राटा गावत बैठावत, गावत बैठावत, पूरा पार कइ दिया गा। आ इनके सब पै खतिया हा बहिनी, कौनी जून से आए रही न बैठावे के लगा लगाए रही न, वहीं बैठाई ना भाई। अरे त बड़की जिज्जी, वनके सब भाई पुरनिया मनई हुए, और बरसत बा यही तरह का छक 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 पानी बुनिया करत बा, बरसा करत बा लहरा का लहरा। तब वनके सब जड़ाए जड़ाए जात हैं जानी जिज्जी, तब वनके सब नाय बैठाए पाइन, अपने सब पहिले बैठाए लिहन। हाँ, त बड़का भैया लोग, बड़की भौजी लोग, चाची लोग, बड़की जिज्जी लोग, छोटकी बच्ची लोग, जे जे वीडियो हमारे देखत हुआ भाई, त सब जने स्वस्थ रहा, वीडियो में हमरे व्यस्त रहा भाई, थोड़ा थोड़ा हमारा सपोर्ट करत जा और वीडियो हमारा देखत जा भाई। हाँ, त बड़का भैया लोग, बड़की भौजी लोग, और बड़की जिज्जी लोग, और छोटकी बच्ची लोग, जे जे वीडियो हमारा देखत हुआ भाई, त वीडियो का हमरे लाइक करा, चैनल का हमरे सब्सक्राइब करा। और आज के वीडियो बस यहीं तक का, मिला जाए अगले वीडियो में, त कुछ देर के बाद। हाँ, तो जय राम जी की, जय राम जी की।